अगर तुम्हारे क्षेत्र में हमको कोई भी कटिया वाला आदमी मिल गया, तो बता दे रहे हैं, सीधे जेल भेजूंगा उसको हम। यहाँ साहब बहुत कटिया चोरी करते हैं। तो तुम लोग करते क्या हो, बताते नहीं हो हमको? साहब, अतनी चक्कर मना करे, मनते नहीं। चलो बताओ, किसके घर में चोरी कर रहा है कोई कटिया, बिजली चोरी कर रहा है? पकड़ के अभी देखो क्या करते हैं उसका हाल हम। यह घर आए। बुलाओ, किसका घर है, आवाज दो। हकदू चच्चा, ओ हकदू चच्चा। हाँ, को आए भैया? बाहर आइए। हाँ साहब, बताओ का बात? ये कनेक्शन तुम्हारा है? हाँ, यो घरो हमारा है तो कनेक्शनो हमारा है। इसका बिल क्यों नहीं जमा किया अभी तक? बिल नहीं जमा है? हाँ। बिल 100 रुपया साहब आवत है, जमा करी, अब जुगाड़ बन नहीं पावा। 100 रुपये बिल? और का, हर महीना तय आवत 100 रुपया। इतना कम बिल क्यों आता है? साहब, खाली दुई बल्ब जले, एक पंखा चलत है बस। तुम्हारे घर में टीवी और फ्रिज, वॉशिंग मशीन, कूलर कुछ नहीं है? नहीं, नहीं, नहीं साहब, है तो सब कुछ, लेकिन हम यूज नहीं करी थे, कुछ चले नहीं है। अच्छा। हाँ। यूज नहीं करते हो, तो सिर्फ इसीलिए इतना कम बिल आता है? हाँ, 100 रुपया है, जमा कर देब। जिनके 10-10 हजार, 12-12 हजार हैं, उनके जाओ पहले जमा करवाओ जाए, 100 रुपया हम दे देब। अरे, तो हम इसीलिए तो आए हैं जमा करवाने। आप इतना 100 रुपये आपका बिल है, तो वो भी तो जमा करना पड़ेगा ना। 10,000 वाले भी जमा करेंगे, नहीं जमा करेंगे, कनेक्शन काट देंगे उनका हम। तो काटो जाए, हियाँ का बताओ, तो हम 100 रुपया है बे, तुरंत ही जमा कर देब जाए हियाँ। तो इतनी मिर्ची तुमको क्यों लग रही है, इतना क्यों चिल्ला रहे हो? चिल्लाए साहब नहीं रहे, 100 रुपया है, अच्छा, पर्ची निकाल दो, आज ही जमा कर जाए, पर्ची निकालो। पर्ची अभी निकलवा रहे हैं, वो यहाँ का जो रीडिंग करता है, वो आया नहीं अभी रीडिंग निकालने। वो ये उतना ही नहीं है साहब, हम अपने मन से जाते हैं जमा करे। तुम लोग फोन करके शिकायत क्यों नहीं कर सकते हो? शिकायत हुआँ को करे जाए भैया, हमारे यहाँ तो खाली एक पंखा चले, लाइट आवे तो ठीक, नहीं साहब भाई तो ठीक। अच्छा। हमका कोई जरूरत नहीं है लाइट। तो 100 रुपये सिर्फ बिल आता है तुम्हारा? हाँ। अभी देखते हैं तुम कौन सा जुगाड़ से 100 रुपये बिल लाते हो। देखो, देखो। ये तुमने कुछ गड़बड़ी की है मीटर में। गड़बड़ी साहब? इसीलिए तुम्हारा मीटर जो है स्लो आता है, इतना कम बिल आता है। इमा हम कुछ जनते ही नहीं, जैसे लगाए गए वैसे लाग है अभी तक। हाँ, इसमें तार में कुछ गड़बड़ किए हो तुम। तार में गड़बड़ करे? लिए। अब तुमको जो है 420 कर रहे हो तुम, हैं? 420 you साहब, यू का बता रहे हो? हम इमा कुछ जनते नहीं है, इतना लाइट से डरे थे हैं ना। लाइट से डरते हो, इसीलिए तो तुम्हारा इतना कम बिल आ रहा है। बिल आना चाहिए कम से कम 300-400 रुपये, और तुम्हारा 100 रुपये बिल आ रहा है, मतलब तुम कुछ 420 किए हो मीटर में। अभी हम पता करवाते हैं। हमको पता चल गया है कि तुम बिजली की चोरी कर रहे हो। तुमको पता है बिजली की चोरी करना कानूनन अपराध है? चोरी का? जेल हो जाएगी तुमको। जेल कैसे हो जाए जब इमा हम कुछ चोरी वोरी करे नहीं साहब? अभी पता चलता है, अभी पावर हाउस से अभी पूरी टीम बुला रहे हैं, अभी छापा पड़ेगा तुम्हारे घर पे, तब पता चलेगा तुमको। अरे साहब, बात सुनो हमारे, तुम इधर आओ साहब। नहीं, नहीं, क्या तुम, नहीं, क्या इधर आए, ये बताओ। अभी इतना चीख चिल्ला रहे थे, अभी बताते हैं तुमको तुम्हारी। अरे साहब, सुनो तो। अरे साहब, बात तो सुनी हो हमारी। क्या बात सुने, बताओ? क्या बात तुम्हारी सुने, बताओ? अरे साहब, बात सुनो, इमा हम कुछ जान नहीं पाए हैं ना, वो बनाए गए हुए हैं। हाँ, किसी से तुमने इसमें जुगाड़ करवाया, हमको पता है। अरे साहब, कोई फोन ना लगाए। अभी पता चलेगा तुमको। अरे कुछ समझ लिया जाए, कोई फोन ना मिला। क्या समझ लें, बताओ? अरे कुछ ले लो 100-200, हटाओ साहब, कहाँ वहाँ मिले हो फोन? तुमको मैं 100-200 रुपए वाला बिकने वाला अधिकारी लगता हूँ? भ्रष्ट अधिकारी समझ रखा है मुझको? अरे साहब। अब तो तुम्हारी शिकायत करनी पड़ेगी। अरे साहब, तुम गुस्सा आए गयो, हम इमा कुछ जनतो नहीं है ना वो। ये बताओ, आपके क्षेत्र में इतना सब कुछ हो रहा है, आप लोगों को कुछ पता ही नहीं है? 2000 है, 2000। हाँ, वो मैं ये कह रहा था कि यहाँ पे लोग बता रहे हैं लाइट नहीं आती, तो थोड़ा ध्यान रखिए। हाँ, और खंभा वंभा जो टूटे हैं उनको सही करवाइए, ठीक है? नहीं, नहीं, और कोई बात नहीं। चलिए, ठीक है जी, बिल्कुल ठीक है। अरे साहब, कहो बात बनाए ले गयो, ना तो हमका जेल करा देती हूँ। अरे, ऐसे कोई पकड़ाता है? चुपचाप आराम से। अरे मानत कहाँ रहो, हम तो कहते हैं समझ लिया जाए, लेकिन कहाँ माने हमारी बात? 100-200 रुपए की बात कर रहे हो, अधिकारी, 100-200 रुपए तो पेट्रोल में चला जाएगा। अरे, वो 100-200 के हिसाब है, यूँ कह रहे हैं साहब, तार हटाए दे फिर का? अरे, इसकी कोई टेंशन मत लो तुम, ठीक है? हाँ। अब जो चल रहा है ऐसे चलने दो, हम ही आएंगे ना दोबारा। हाँ, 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 साहब। तुम काहे टेंशन लिए हो? और सुनो, हाँ। किसी को बताना मत ये सब। कोई नहीं, तो लेकिन साहब, वही मोहल्ले में कटिया सब जलावत हैं, कहो घर बताई दी चले। किधर, किधर? वो दो उधर। अरे बस रुको तुम, अभी जाते हैं, अभी। ए, कहाँ गया लाइनमैन, मर गया? जल्दी चलो। साहब, साहब, वो आगे जी के उते पकड़िया लागे, उनके घर वाले 5 साल से कटिया जलाए रहे हैं। अरे, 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 बस, बस। उनका कोई कुछ नहीं कहा दे। उधर चलो। तगड़ा छापा मारे हो। कटिया वाला साहब मिला रहे, तुम छोड़ दे हो। अरे परेशान ना हो, बेचारा गरीब आदमी है, इतनी महंगाई है, एक तो बिजली इतनी महंगी है, ऊपर से आती भी नहीं ढंग से, तो आदमी करे तो करे क्या? यह बात तो सही। हैं? अब 100 रुपये है, काफी है बिल। चलो दूसरा देखते हैं आदमी। उसने बताया है कि उधर पकड़िया वाला घर है। चलो। उसको पकड़ते हैं, अच्छा खासा कुछ ना कुछ मिल जाएगा, तुम्हारा भी खर्चा पानी निकल जाएगा। हाँ, चलो। आओ जल्दी चलो। चलो साहब। के साहेब, समरसेबुल और सब चलती है यहाँ। हाँ। इनका कम से कम 10,000 से खाली नहीं काट्यो। मोटी पार्टी है। हाँ, मोटी, बहुत पैसा है इनके पास। बस चलो, अभी भौकाल बनाते हैं, अभी इनको लपेटते हैं कायदे से, छोड़ना नहीं है इनको। हाँ। तो भैया, पिछली वीडियो जो पड़ी रहा अपनी मुंबई वाली, ऊपर बहुत बढ़िया बढ़िया कमेंट आए हैं। हाँ। तो वही कमेंट का फिर पढ़ा जा रहा है, और जो ई वीडियो पर अच्छे अच्छे कमेंट करी हो जो लोग, हाँ, तो उका कमेंट अगली वीडियो में पढ़ा जाए। कमेंट करना ना भूलियो, कमेंट सबका पढ़ा जाए, बताओ। तो सबसे पहला कमेंट है सूरज पाल गड़रिया भैया का। अच्छा, अच्छा। लिखत हैं, अजीज भाई, हाँ, आपका वीडियो बहुत सुंदर है, बहुत अच्छे वीडियो बनाते हो, कितना भी टेंशन में बैठे हो, हाँ, अगर आपका वीडियो देख लेता हूँ, सारा दिल खुश हो जाता है। आप लोग ऐसे वीडियो बनाते रहो, हम लोग आपको सपोर्ट करते रहेंगे। मैं यूपी जिला उन्नाव से हूँ, मेरा नाम सूरज पाल है। जब तक अजीज भाई का वीडियो नहीं देखता हूँ, तब तक नींद नहीं आती। आप सभी कलाकारों को दिल से धन्यवाद। सूरज भाई का बहुत बहुत शुक्रिया, बहुत प्यारा कमेंट करीन है। बहुत बढ़िया कमेंट करी है, ऐसा आप लोग कमेंट करो। सब लोग कमेंट करो ऐसे। अनुराग यादव भैया का कमेंट आवा है। हाँ। लिखत हैं, अच्छा वीडियो भाई, आप लोग इतना अच्छा वीडियो बनाते हो, उसमें कोई गलत शब्द का और गलत चीज़ का प्रयोग नहीं करते हो। हाँ। आप लोग का वीडियो देखने में मज़ा आता है। अच्छा। आपके वीडियो में एक चीज़ मुझे बहुत पसंद है, किसी भी वीडियो में आप लोग गाली नहीं देते हो या कोई गलत शब्द का प्रयोग नहीं करते हो, इसलिए आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। मैं अनुराग यादव लखनऊ से हूँ। अनुराग यादव भाई का बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट भाई करीन है यहू भाई। तो अच्छी बात है कि हम लोग दूसरे लोगन की तरह व्यूज और लाइक पावे के लिए ना गाली गलौज करी थी, हाँ, ना अश्लील बातें करी थी वीडियो में यहाँ, ताकि पूरा परिवार एक साथ देख सके, चाहे बच्चे देखें या बड़े बूढ़े देखें, चाहे कोई भी देखे। कोई देखे, पूरी फैमिली के साथ देख सकते हैं हमरा वीडियो। हमरी वीडियो से ने कुछ सीखे के मिले, कुछ मनोरंजन होए, और का? उल्टी सीधी बातें बच्चन का ना सीखे के मिले और ना ही वो गलत चीजन की तरफ हम लोग कोई भी संदेश दी थी वीडियो में। हाँ। ठीक है, फिर अगला कमेंट आया बहुत बढ़िया, हाँ, सतीश राज भैया का। लिखते हैं, आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगती है, आप रोज ऐसे मनोरंजन के लिए बनाते रहो। मैं जिला लखीमपुर खीरी हूँ, सतीश राज। सतीश राज भाई लखीमपुर से देख रहे हैं, बहुत बहुत शुक्रिया। एक और कमेंट आया है विक्रम गुप्ता भैया केरा। लिख रहे हैं, भोजपुरी में आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, मज़ा आता है देखने में और बहुत धन्यवाद। भोजपुरी में बनाकर दिखाओ। ये भैया हैं विक्रम गुप्ता भैया, कटरा बाजार, गोंडा। अच्छा, अच्छा, विक्रम गुप्ता भाई का बहुत बहुत शुक्रिया, गोंडा से देख रहे हैं। भोजपुरी में हम लोग बोलते हैं, समझ लो यार। अब भोजपुरी से ना थोड़ा मिलती जुलती हमरी भाषा है जो है अवधी। कुलदीप कुमार भैया कहते हैं, अजीज भाई वीडियो इसी तरह के बनाते रहो और सबको हंसाते रहो, वीडियो हम लोगों को बहुत अच्छा लगता है। जिला कानपुर, आपका वीडियो देखने में कुलदीप भाई को बहुत मजा आता है। कुलदीप भाई का बहुत बहुत शुक्रिया, कानपुर से देख रहे हैं। अगला कमेंट आवा है श्याम सुंदर भैया का। अच्छा, लिखत हैं, बहुत अच्छी कॉमेडी है आप लोगों की, आगे और बनाते रहो, हमारा सपोर्ट हमेशा रहेगा। हम श्याम सुंदर सिंह चौपटिया, लखनऊ से हैं। अच्छा, श्याम सुंदर भाई का बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट आप लोग इतना यूट्यूब पर सपोर्ट करत रही हो, हाँ, तो फेसबुक पर जो आप लोग सपोर्ट करिन रहे हो, तो यूट्यूब पर हमारा आईडी है, अकाउंट फंजोयल टीम, या फिर चैनल केरा नाम है फंजोयल टीम, और या फिर हमरा नाम बोल देहो अजीज कॉमेडी, हमरा चैनल आ जाए। अजीज कॉमेडी अगर लिख के डाल देहो यूट्यूब पे यहाँ, तो हमरा चैनल आ जाए, तो सपोर्ट करो और आगे हम लोगन का बढ़ावे में मदद करो। हम लोग इतना बढ़िया बढ़िया वीडियो बनावत रहे। सब्सक्राइब जरूर कर लिहो यार। अगला कमेंट आवा है बिहार से। अच्छा, अच्छा। पासवान कुंदन भैया लिखत हैं, दरभंगा बिहार, वीडियो सुपर कॉमेडी वीडियो। अच्छा। तो पासवान कुंदन भैया, बिहार तक हमरा वीडियो पहुंच गवा है, तो बिहार वालेन का भैया बहुत बहुत शुक्रिया। भैया आप लोग सपोर्ट करो हम लोगन का, तो और ऐसे बढ़िया बढ़िया वीडियो बनावत रहे। और का भैया, सबको देखो, खूब सपोर्ट करो। अगला कमेंट है अंकुल द्विवेदी भैया का, लिखत हैं, भैया जी आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, ऐसे वीडियो बनाकर लोगों को हंसाते रहो, धन्यवाद। मैं यूपी शाहजहांपुर से अंकुल पंडित। अंकुल पंडित का बहुत बहुत शुक्रिया, शाहजहांपुर से देख रहे हैं। बताओ कितने दूर दूर से भाई लोग देख रहे हैं, बस ऐसे ही सपोर्ट बना रहा यूट्यूब पे यहाँ फंजोयल टीम या फिर अजीज कॉमेडी बोल दो यूट्यूब, सब्सक्राइब यार जरूर कर लिहो जाके। भैया, ये वीडियो के सारे कमेंट तो नहीं हो पाए हैं, लेकिन बढ़िया बढ़िया कमेंट हम लोग छांटे हैं, जिनके एक बार पढ़ दिए जाते हैं तो कोशिश की जाती है नए कमेंट सबके पढ़े जाएं, जिनका एको बार नहीं पढ़ा गवा। तो आपो करा कमेंट पढ़ा जाए एक दिन, लेकिन कमेंट करत रहो बढ़िया बढ़िया, और यूट्यूब पर जाके हमरे चैनल का सपोर्ट कर दो जाके, हाँ, सब्सक्राइब कर लो, अपने दोस्तन से बोल दो सब्सक्राइब कर दे, ताकि जल्दी से जल्दी हम लोगन का और हिम्मत मिले और बढ़िया बढ़िया वीडियो बनावत रहे। और तो हमरा वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। लाइक, कमेंट, शेयर करत रहो भैया, और सब्सक्राइब कर लो यूट्यूब पे।